अपने घरे हमार बियाह होइ गवा कि हमें तो हियाँ के मनई ना समझ में औते। अब मनई तो मनई, कुकुरी बिलार नहीं समझ में औते हियाँ के। आज सवेरे खाना देहें, अब खाना दई के खाली इहे पूछें, रोटिया और ले आई। अरे जवन तिया थरियवा बहाए के मारिस कि हमार अंगूठवा तुरंतै कटि गवा गोड़वा के। जौनी मेर फूट है कि नहा वहाँ सब निकरि गवा, वही कसनिया दिए है कि आजकल खड़ूसन दमादन का मुँह और सावन के मेघन का मुँह यक्कै खान रहत है। ये दहेज न पावे तो इनके मुँह फूल आए, और सावन में पानी न बरसे तो मेघवन का मुँह फूल आए। वही टाइम मरे रहत है, दमादे मरा रही है दहेज के टाइम, और मेघे मरा रही है बरसात के टाइम। मुँह दोनों जने जैसे गुब्बारा फुलाए रही हैं। सेम टू सेम दोनों जने एक खाना है। आजकल के जमाना में केहू कुछ कहे लायक ना है ना। यस लतखोर वकील हम कई लिहन। बताओ, कहे रहे कि 10 बजे हम फोन करबे और 10 बज गया। कन कचहरी पहुँची, फोन करी, तुरंत तू आओ, काम होइ जाए तुहार। आज डिभारिन माई चाहिए तो आज काम होइ जाए। देखी वकील साहब के लगे फोनवा करी, देखी कचहरिया पहुँचे कि नहीं पहुँचे। अरे वकील साहब नमस्कार। हाँ, हाँ, अनोखे बोलता हूँ साहब। कौनो खान हमरे मेहरारू से हमार तलाक करवाई दियो, और नहीं तो हम मार डारब। जतना पैसा कहबो, वतना पैसा हम तुहें दियब, लेकिन हमार जौन है काम कराई दियो। पक्का बताई तहन मार डारब, आजे तलाक करवाओ। हम पहुँची तहन कचहरी। ठीक है। पता नहीं, आज बहिनिया के बहुत याद आवती है और मनो हमार बहुत बिचलत है, बहुत बुरा बुरा ख्याल आवत है। का बताई, हिचकी आवत रही, ओके नौना लेते हिचकियो मिट गए। कहूँ कौनो मुसीबत में तो नहीं ना, लेकिन बहुत धूपी होती है। का करी, केहू घरहू नाहीं ना देखे वाला। एह टाइम धूप होती है, एह जून तो नाहीं जाए पाई थी, लेकिन शाम के तो हम जाबे। बिना देखे हमका चैन न पड़े। यक्के तो हमरे बहिन बाय, शाम के जाबे। चली खेतवा देखे तब ले। जाई देखे कितना दिन बेरन छोड़े होई गवा। अरे भले कि हमसे नाय बोलते, लेकिन जिंदगिया तो हमें यहीं बितावे का है, तो टाल बूत तो करइन के परे। कहूँ छोड़ के थोड़ो जाबे हम। काट दिहू तू बिलारी के रास्ता। का कहे? हमका तो बिलार कहत हा? बिलार हइये हो तू, करियठी बिलार हो, ललकई नहीं। केकरे घरे लबर झबर केहेन है? लबर झबर की हुआ है, अतने शुभ कार्य से हम जात रहन, आउ तू रास्ता काट दिहू बिलरियन के नहीं। कौने शुभ कार्य से जात हा? हमें तो पता रहा है कि हमार शुभ कार्य अशुभ कार्य में बदले वाला है। अरे हम जाने होइत तो हम पिछवारे कहीं निकल गा होइत। तो पिछुअरवा कहीं निकल जाता, का करे अगुअरवा कहीं है? अरे कि तुहार सकलिया न देखी हम, तुहार सकलिया जौन बहुत नीक ही हौ तू। तू बहुत विश्व सुंदर नाय बाटे हो, बहुत विश्व सुंदर हो, तू सोचत हो अपने आप का तो। तुमसे तो नीके हन हम। तब फोटो खिंचावा गा रहे हुआँ स्टूडियो ना पे। वो फोटोग्राफी वाला का कहिस? और तू कहाँ भौजी इनके पीछे पड़ गई हो? भौजी इनके पीछे पड़ गई है। भुला गए हो बा कहीं सी, तो अब जान लियो के सुंदर है, के छछूंदर है। अरे हमसे मेल्हाओ ना तू, मेल्हाओ ना हमसे बहुत ज्यादा। हाँ, तो तू सब बोला बिना हमारी ना आए है, हमका 75 जने पुछैया हैं। तब का करे तू चली आई है? का करे चली आई है कि कुछ दिए लिए न पड़े? तुहार बाप तो हमें साफे मूड़ लिहिस। उ तो हमार बाप तोहरे साथे पगहा पकड़ाए के पठाई दिहिस, तो चली आए हैं। नहीं तो हम आई थोड़ो, अब पगहवा तू ही खींच के लायो है। नहीं तो कौनो हम वहाँ भगैली में के ना हुए कि तोहरे साथे भाग के चली आए हैं। हाँ। हाँ, तो सुद्धी भैंस थोड़ो पकड़ाए हैं पगहा, मरकही भैंस पकड़ाए दिहे हैं पगहा। हमार मुँह ना खोलाया। हाँ, तो तुहू हमार मुँह ना खोलाओ। नहीं तो जतना पत्तरवा में लिखा बा ना, सब उतिन पुतिन के धई दिए बा। ई ना जाना कि तारे कुंडली के बारे में जानित ना है हम। हमरे कुंडली के बारे में जानती हैं। अगर हियाँ रहइ का है हमरे घरे, तो 5,51,000 रुपया और एक ठो अपाची गाड़ी RTR 160 CC, समझियो? और 100 ग्राम के सिकड़ी बनवाए के हमें दिए, तब तो रखब अपने घरे, नहीं तू जाओ निकल। ना निकलबू तो हम और जाइत हन कचहरी, बात किहन वकील से, जाइत हन तलाक लिए तुमसे, हम रखी ना पाउबे हम। हाँ, तो हमरो बाप इका दीहैं ना। अच्छा, हमें एक बात बतावा, तू हुओ के? मनई होई और के होई? अरे, ओका हमहू जानत ही। का हम तुहें कहत ही तू गदहा हुओ? अरे, हमरे कहे के मतलब मांगत है मंगता। हाँ, तो कब हम कहन कि राजा मांगत हिन? हाँ, तो हमरो बाप इका दीहैं ना, जवन तोहार मन कहा तवन करा। हाँ, तो तू घर से निकल जाओ, अपने बाप से कहि दियो 5,51,000 रुपया और RTR 160 CC गाड़ी अपाची और 100 ग्राम के सिकड़ी हमें दे दीहैं, तो तू हियाँ आयु और नहीं तो हियाँ घर से निकल जाओ। 1 रुपया रखे हाँ? हियाँ हमरे लगे अठन्नी चौन्नी नहीं बाटे, 1 रुपया के बात करती हैं। तो का 5 लाख पर मरा जात हो, जो तू 1 रुपया 2 रुपया ना देके, हाँ? बड़े आए, 5 लाख चाही हमें, सीकड़ चाही और गाड़ी चाही। 1 रुपया 2 रुपया आँखी ना देखे हैं, इहे 5 लाख दहेज। होबा तू अपने आप का, अब पता चल गया कितनी बड़ी औकात है तोहार। गजब बेइज्जती है। 3 महीना ताईं आइस, यस बेइज्जती कई दिस। कहूँ चार मनई सुनिए तो मुँह देखावे लायक ना होई। बस ससुरी जवन है, जेबा मा 10-20 हजार परी रहत है, लेकिन साले कहावत कही बा कि समय बलवान तो गधा पहलवान। साले के अठन्नी चवन्नी नहीं निकरी। ई तो गजब फंसाई दिस हमका। हम तो कहन अब कचहरी न जाए के परे, न तलाक लिए के परे, एक्के रुपया निपटारा होई जे। का जानी कहाँ से आए के हमरे खोपड़ी पे बंधी गए। वो तो कहते हमार बाप पगहा पकड़ाए दिहिन, तू लइके चला आयो। अरे सिधुई पकड़ाए देहे होते भैंसिया के, लेकिन मरकही भैंस के पकड़ाए दिहिन। ये बिलार खान रास्ता काट दिहिस, अब हमें लागत कामो न होई कचहरी मा। कुछ न कुछ हमें जुगाड़ करे के परे, नहीं तो न हम दूसर बियाह कर पउबे, न हमार साथ तलाके होई। ई खैया से हम फंस गए ना। अच्छा खासा हमें धन मिलत रहा, और एक जने प्रॉपर्टी लिखे के रहा, कहत रहे हमका, वहाँ बम्बई में प्लाट देवा होता है। फंस गए नहीं चक्कर में हम। औकात पता चल गए इनके, 1 रुपया मांगे नहीं निकरी। आ हमरे बाप से 5 लाख कैश मांगत हैं और 100 ग्राम के सिकड़ी मांगत हैं। यहाँ मनई 1 तोला 2 तोला मांगत है। और जवन गाड़ी मांगत हैं भाई कि हम काव बताई, और रुपया एक्को नहीं धरे, अठन्नी चवन्नी नहीं धरे। अरे हम कहा लाओ खींचा अंदाजी, 1 रुपया मांग के सगरो जिया बटुआई डारिन, कहूँ पता ही नहीं, बड़े अमीर बनत है। बेरनिया तो हमार नंबर 1 के है, बहुत अच्छी बेरनी है। अरे तो खाद पाँच हम दुई दाएँ लाए के बहान, ये तो खाली बस दहिया चाही, दहिया चाही, ई चाही, ऊ चाही, कौनो काम के तेरजिन नाय रहत। बेरन बहुत सुंदर ये है। अब मजा आई, अब देखी थी ये कैसे नहीं जातीन। अबहिन तो हम घर ही से भगावत हन, अब ये दुनिया छोड़ के जाए हैं। लाइन बढ़िया, एकदम ओरिजिनल वाला मूस मारे वाला जहर। अब मजा आई। अब्बे फुसलाई के अब्बे दिया पियाए। बस ये जाए भगवान खिया, यहाँ हमार पिंड तो छोड़े। चली तहन खाली पियावे पाए जाई बस। अरे दुकानदार कहिस कि ये जहर से 5 कुंटल के मूस मर जाथिन, 50 किलो नहीं, नहीं तो तुरंते टपक जइहें, 5 मिनट ना लागी। बेईमानी ना करियो। हाँ। अच्छा, कैरम बोर्ड खेला जाता है। का करी फिर? अरे गुस्सावा नहीं जाता। बता दो, कौनो चली लड़िया में लागी। अरे लड़िया में नहीं, अरे हंसी खुशी से रहा जात है। तो अब एक हमरे दिमाग आवा है, थोड़ी देर पहले वा जौन है, तो वीडियो देखे ने, लड़ाई झगड़ा नहीं करा जात है। कहा थी पति पत्नी के रिश्ता बहुत अटूट होत है। कोई हम कहा लाओ एक गिलास पानी ले चली, पी लियो। ये कैसा आज बड़ा मुहात है, कहियो तो पूछ के राजी नान, खायू कि नाय खायू। और आज ये हमरे ताईं पानी भर के लाए। आए दे, तू पी लिया, तू कहूँ से आवत होबा कमाए के। अरे ले, ले, ले। ले, पी ले, ले, ले। रख दे भाई, पी लिया भाई। अरे, हम कहा लियो, पी लियो, पी लियो भाई, पियासी होइ गए होबो। अरे, हम कहा थी रख दियो, पी ली थी। देखो ना, शरबत बढ़िया, वो कागजी नींबुआ मिलाए हैं। ये है ना कि भाई, मैं थोड़ा कम पियास लागे, रख दियो, हम 5 मिनट के अंदर पी ली थी हम। नहीं, अब पी लियो, हम लोग लागे गुस्सा नहीं बाटे। हाँ, तो रख दियो, तोहरे सामने में पी लेबे, परेशान ना हो, हम तोहरे सामने में पी लेबे, लेकिन अबहीं ना पीबे। लागत पेना का। अरे ले, एक घूंट पी लियो। अरे महाराज, अबहीं हमरे पियसिया ना लागी है तो कहाँ पी ली? अब इतने मेहनत से लावा हा, अब आधा पिए, आधा बहाई, तो कौनो मतलब थोड़ो आए, रख दियो, वो 5 मिनट में सगरो पी लियो। हाँ, पी लियो, बहुत मेहनत से बनाए हैं। पी लिया, पी लिया। ये पनिया तो अच्छा रहा। चला, पहुँच गए अपने बहिनी के यहाँ। चला देखिए अब। देखात ना केहू, लागत दीदी हमरे अंदरवा में। कहाँ चली गई दीदी हमरे? लागत है कमरवा में हुइहैं दीदी हमरे। दीदी, होइ सकत अंदरवा हुए। अरे भैया। नमस्ते दीदी। अरे भैया, खुश रहो, बैठो, बैठो, बैठो। बैठत है। का कैरम बोर्ड खेलती है, हाँ? का करी भैया, टाइम पास ना होत है तो हम कहा कि का कहा थी, लाओ, एक खेलबे करी। अच्छा। हाँ। जीजा कहाँ गए? अरे भैया, भाई यहीं बैठा रहे। अच्छा। अबहीं घरा घुसरे है। भैया, और घरे हाल चाल सब बढ़िया है? सब के बढ़िया हाल चाल दीदी, कौनो दिक्कत नहीं ना, सब ठीक है। सुबेरवा हमार मन बहुत बिचलात रहा। बड़ी याद तोहार आवत रही, उचकी उचकी आवत रही। असल बात भैया ना कि बहिन बहिन के ताईं सबके ममता लागत। आइ गयो? नमस्ते जीजा। बैठो। आहे भैया, हम तो भुलाइन गए, खेले में बाजी है। ले तो जीजा लेके आवा है, का कहा कि पनिया पी लियो, वहीं लेके अउबे भए जोड़ जोड़। अच्छा। अबहीं लेके अउता है। अरे! सही से बैठ जाओ भैया, बैठ जाओ सही से। पनिया कुछ अलग अलग सा लागत है। भैया ना, वो फ्रिज के पानी रहा ना, वो शरबत बनाए रहे हो हम। पूरी गटैया जरती है दीदी। जरती है? इसे लागत है जान निकल जाए। दीदी, ए दीदी। का मिलाए है तू? हाँ? वहरिया ना निहारो, का मिलाए रहे हो है? कुछ तो नहीं, वो बर्फ मिलाए रहे हैं। तो बर्फ से मनई मर जाए? पसीना होता है, हमारा ठंडी लाग गई इनकी। का मिलाए रहे हो? अगर हमरे भाई कुछ भा, तो एका जान लेहा, खटिया खड़ी बिस्तरा गोल होई जे। कागदी नेबुआ मिलाए रहे, उनका गर्मी होती है। कागदी नेबुआ और फायदा करत है कि आदमी बेहोश हो जात है। हो सकत घामे वामे से आवा हुए ना, तो चक्कर उक्कर आएगा हुए, तुरंत पानी पी ली। अच्छा, तोहरे भरन पनिया पीते भरन ना, जन तू पनिया लेके आयो है। सही सही बता दियो, का मिलाए रहे। अरे, चक्कर उक्कर आएगा हुए। ये तो मरी गया सार। काहे ना बोलत हा भैया? ए भैया, यहाँ का मिलाए रहे हैं? कहाँ भागत हा? कैसे गंधात है? कुछ नहीं मिला है। बिटिया, मोबाइल ले आओ, लाओ मोबाइल। का होई मोबाइलिया? अब तू ये सब ना कबूलबो, जब तक 100 नंबर के लिए फोन ना करब हम, तो तू अब तुरंत कबूल देबो कि तू काव मिलाए रहे। ए, फोन ना लगाओ, फोन ना लगाओ। अरे जेल में हमें सब डाल दिहैं, हमार कारावास होइ जाए। तो काव तू कहे रहा? मूस मार दवाई मिलाए रहे। कि मतलब तू हमार जीव देखता मूस मार दवाई मिला दे रहे, आए? हाँ, हम कहन जहर पियाई देब तो तू मर जाबो। अगर हमरे भाई कुछ भा तो तू जाने रहा तोरे साथे का हुअत है। बताओ, तब तो इतना आज हमका मुहाने रहे कि लियो पानी पी लियो, कहाँ खसकत है तू? वकील से बात करे पड़े, लगाउब तोरे ऊपर दहेज प्रथा, तू कस के चला जाबा। ए भैया, ए। सार, हमें फंसाई देते अब। उठ भैया, उठ, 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 उठ। जब केहन संसार उठ, उठ, उठ। अरे, वो पानी छोड़े ना जिंदा होइहैं, वो टपक ही गए। लागत सरवा हमें फंसा के छोड़। उठ भैया, उठ। उठ, इनका तब हम बताइत है। अरे भूत, भूत, अरे भाग, भाग, भूत, भूत। अब्बा भूत नजर आए हमार भयवा तुहैं। ये तो टपक दे रहे। फिर ना सुना बोले तू। का जानी सार, मूस मार दवइया लोकल तो नहीं दे दे था। सार, एक काम करो, आज हमें पता चली गए कि ये हमरे बारे में सोचत है का, ठीक? अब का जाए के, और हमहू चलत ही आज के बाद नैहरे। आज से हम आउब नहीं है घरे। हमें जान से मारे कोशिश कीन और पानी में जहर मिलाए रहे। और वह पानी तुहैं दे देन, तू पी ले, हमका कौन पता? अच्छा। और तू ई तो कहो कि मरे ना, खाली बेहोश भा रहे हो है। और हम चलत हन घरे, ये जैसे अकेले रहा चाहत है फैलारे। चलो। जो ना, जो ना, जो ना। चल भैया। पहले मोबाइलिया दिया तो, ऐसे थोड़ हम चला जाए। ये बताओ, आज हम न पहुँचे होइत तो हमरे बहिन के जान ले लेते, तो हमरे बहिन का मारे कैसे कोशिश किया? अब काहे ताई तू बताओ ये ना? का, कौन प्रॉब्लम है, कौन दिक्कत है? अरे इनका दहेज चाही, 5 लाख कैश चाही और 100 ग्राम के सिकड़ी चाही और का जनी कौन टीटी वाली गाड़ी चाही। अच्छा, इनका टीटी अपाची चाही 160 सीसी। ये बड़का हीरो बनी हो अप्पा। पता नहीं तेल वेल डरावे का आया है, कमात उमात है कि नहीं? एक्सलवा देहे तो ही बिकिया, वो कम पड़ गए का तुमका? अरे हाँ, बिक्की देहो, बहुत बड़ी गाड़ी दे देहो, हमें बोरा ढोवाइन कहें। अरे तू वहू काबिल ना आई ना। देखे यहाँ अपन शकल, आज बताओ ना पहुँचा होइत, हाँ तो हमार बहिन तो तू ऊपर भेज दे होते भगवान के पास। काम तमाम होइ गए होत आज हमार। बताओ, ये तो हमार बहिन रही, हमें बचा लीस पानी वानी पिया के कैसे छींटा मार के, तो सस जीजा की ये दुनिया में जगह ना है ना, कारावास सीधा होए। हाँ, काला आजीवन पानी। कारावास। इनका फांसी ना है, काला पानी की सजा, अंधेरी कोठरी में रहा है। अब न खाए पाओ, ऊपर से चार लात पाओ, वही काबिल है। तुम्हें आरटीटी ना है, अब देखा कौन आरटीटी तू हम घुमाई थे। सही कर, चल भैया, रहा बना। बचा ले, बचा ले, बचा ले। बचा ले। भैया, ए। जेका जान से मारे इतना जहर पिया देगा हुआ है, उनका कौन भरोसा? चल भैया। यही इनके हाल होई चाहिए। सुधरबा ना, तोरे वजह समाज खराब जाता है पूरा, दहेज के चक्कर में। चल भैया, चल। ऐसा नजरी के बहिन के जान गए। अरे दैया, अब हम काव करी? ई दहेज के चक्कर में ना फंसावे, 3 दिन ना देखा पड़ता है। कौन जुगाड़ लगाई? वकील के लगे चलता है, वो कुछ दिमाग बताई।